भैया, दाल भात खाबा? हट, दाल भात के खाए रे? ए, व्यवस्था होइ गई, तू कुर्सी लेके आओ। आओ बैठा भैया। बैगन। ए भैया, यही बता दे तरह से। कहो यार भैया। का बा? एम्मा तो दुइ जनी नाम है नाहीं ने। केकर भैया? जौन यहाँ गाँव के माना जाना मनई है। अरे भैया, बोल दो भैया, लिख दे। बोलो भैया, का नाम बा? एक ठे लिख दा अनूप दुबे। हाँ, बोला। और एक ठे हर्ष दुबे। हाँ, बोला। ई भैया केकर हौ नमवा? एक ठे हम हई, एक ठे ए। भाग भिखारी नाई के। अपने दुआरे बैठा है, अपने नेवता लिखवावत है। भैया, ये ड्रेसवा देखी रे? नाही यार राजू, चलता पकड़ ले, पकड़, पकड़, पकड़। पकड़, पकड़, पकड़ भैया। अरे यार, नेवतवा ही छूट गया। अब एड्रेस देखे होते, देखी नेवता हो जाते अपने लोग के नामे।